काम धाम आहे ना, दिन भर घूमबे करबे। हाँ। तू ऐसे रड़ुए मरबे तो शादी बियाह कबो होए ना। तोरे कहे से आज ही कहीं हमार बियाह करी, पूछा दे। हाँ, चलो पूछा। आवा। हाँ, चलो। अम्मा पर लागी। हाँ, मन लगा। अम्मा, सही बतावा। हाँ। हमार शादी बियाह ना होए? अरे, कमाबे तब होई कि। अच्छा, अम्मा, बतावा। आए खाए। अच्छा, कमाबे नहीं करबे हम? हम तो उठिए नहीं कमाए के। हम कमाबे नहीं करबे? हाँ? कमाबे नहीं करबे? हाँ, कमा। अब घूमा जी। एक आदमी कबो बियाह ना होई तो हाँ। अच्छा, अम्मा बताए, घूमिए तुमने बियाह कौन है, काम धाम नहीं तो। तो करबे अम्मा, बियाह करवा दे हमारे। हाँ, बियाह तो करवा दे, मुझ तो लाइन से हो गया था। हाँ, काम धाम मतलब लाइन से कैसे हो जा, का करेगा? जो घूमत है। घूमब बंद कर दे, बियाह करा दे फिर। हाँ। कब तक कराबू? अब जब कहा तब करा दे। हाँ, बियाह कराबू फिर। महीना की है, कहा बढ़ चली चली। सोचत हम हो रहे एक आदमी बियाह कराबू है। अरे बतावा, मैं जब घूमिए, काम धाम करबे न करी, बंदे बियाह कौन के, कौन लड़की आई, ये बतावा। के आई? केहू नहीं आए ना? अब तो कान पकड़ के ऐसे करिए कि मतलब तोरे रहते कोई लड़की उड़की ना आए? हाँ? मतलब तोरे रहते कोई लड़की ना आए? आए न, आए। लाइन पे कोई लड़की? आए तो है ये लड़की। अरे अम्मा, इनका कहा था, इनके की बहन है। इनका इनके की बहन बियाह करवा दें। और का? हमरे बहिन, बताओ माँ, हमरे बहिन यहाँ घूमी है, जो ना इनसे बियाह कराई दी, हाँ। जैसे घूमत हाँ, वैसे ऊक लेके घूमी है। भैया कमात, हमें कमाए का जरूरत है? नहीं, खेत बारी है। तो खेत बारी है, सब करबे, खाए पिए, घर है। बारी अम्मा, हाँ। आए, जब मेहररुआ आ जाए, हाँ। तो कदवा पकड़ पकड़ खाए। हाँ, सही बात है। अरे, भौजी, भौजी। और कमाए के पर जौन हाँ। घूमत है। जौन कुल घूमत है, और नौटंकी करत है। पकड़ के ही उठाए बैठाए। अरे, तू उठ बैठ ले अपना, इनके बहन बियाह करके करा दें बस, और हाँ, बियाह ना कर दें। अरे, तू बहनी हमारे बियाह बा करबे, बहुत बियाह करबे। इनके बहन, इनके बहन बड़ी सुंदर है। इनका खातिर बियाह उस करवा दे। यही सुंदर है। हाँ, तो, अरे, तो भैया, सुंदर, देखा, भैया, देखा, भैया कैसे करा दू, इनके बहन कैसे करा दे। घर बना दे, सोने की टूटी यहाँ तब बाकी। हाँ। अरे, तो हमहू बना दे, बूढ़ा। हाँ। ये घूमिए कैसे बना लेंगे? नहीं। हाँ, केहू अउबो न करे इनके ना। मतलब, तू ऐसे काबू में साथ गद्दारी कर दिया, हाँ। नहीं, गद्दारी का, तू हमका दिखावा। मतलब, तोका हम इतना मयाई थी, और तू ऐसे कहा दिया कि तुम्हारा बियाह है ना होए। नहीं बियाह। तू नहीं कहती, बोल दिया, बस और कुछ ना है। बियाहवा कैसे न होई? कमाइए तब होए ना। तो वही चीज हम कहते हैं, बता दे, बियाहवा होए, एक आदमी होबे नहीं करे। नहीं होए। जब कमाबे उमाबे तबे बियाह गवन होए, ओकरे पहले होए ना। ना तो तोरे सकल ये कोई यही है, बतावा क्या? अरे कमा तो है ये। हाँ, देखा जाए, होए। का बा सकल ये देखा, ये कहते सकल ये होबे नहीं करिए। हो ये तो बरई के बियाह। हाँ। उतनी उम्र पर तो बियाह न होई। ये लड़ुआ तोरे घर में। ये नहीं काट के रड़ुए मार पे तो बियाह न होई। हाँ, तो रड़ुए रह जा, चला। नहीं, ये, ऊ न रहबे तो शादी होई। होए ना? हाँ, तो बस। तू कह दे शादी होए तो होए अब। हाँ। अब हम एकदम खुश होए। हाँ, हाँ, जा। हाँ, जा। मत छोड़ दे। हाँ, बंद करो।